सखी पौते नौकरिया गढ़वे झुलनी, सास के नहीं भावे, जेठान के नहीं भावे, सास के नहीं भावे, जेठान के नहीं भावे, नहीं भावे छोटकी ननदिया के। हो पिया पौते नौकरिया गढ़वे झुलनी। कहो हे दुलहिन, इहे झुलनिया गढ़ाई जाए कि कोनो कामो धंधा होए? तू सुन्नर हियाँ मोबाइल लेहे बैठी हउ, बड़की अकेले घर के सारा काम करत बा, एक साथे रहे ना दुलहिन, तो ई कुल नाई उचित हुए। नीक के गुण ढंग सीखो, घर मा बेकारता फैलाए कोनो मतलब नाई है। कवन काम करी अम्मा, कवन काम करी? मने बहिनी ई बताओ, काम एक ओर है, हमरे सर्दी बुखार भय है, जाओ तनका काढ़ा बनाए लाओ पी ली, ओकरे बाद हंसिया उठाए के चली जाओ खेते, कहिया गोहूँ काटी डारो। देखत हउ सबके घर के पतोहे माधो माधो काम करत हई, गोहूँ काटत हई, सरसों काटत हई, हमार पतोह बैठी रील बनावत बाए। यह रीलिया देख के पेट न भर जाए दुलहिन, कमवा करे के परे। हे अम्मा, अबही काल हम ब्यूटी पार्लर मा हियाँ 2000 रुपया दे के आएन है, फेशियल कराएन है, पेडीक्योर, मैनीक्योर कुल कराए के आए है। हमसे ई गोहूँ काटब, काढ़ा बनाइब, ई सब ना हो पाए। जाओ नहीं दीदी से कह दियो बनावे काढ़ा, काटे गोहूँ। चली घामे मा हियाँ गोहूँ काट के आपन ब्यूटी खराब कर डारी। अरे तोहार बड़ी किस्मत रही है बूढ़ा, जौन हमरे निहाय सुंदर पतोह पायो है, कदर करो तनिका। देखो दुलहिन, घरे कमवा ना करबू, तोहार सुंदरता लेके थोड़ो चाटे के है। बड़की अकेल काव काव कर डारे, घरेहू के काम करे, बहरेहू के करे, वहू के मनई के जीव हुए। जाओ चली जाओ, कढ़वा बनाए लाओ। कढ़वा ना सढ़वा, हमसे ई फालतू के काम ना कहा करो। जाई किचन मा काम करे, कहूँ नहवा टूट जाए तब का करबे? इतना लंबा लंबा नाखून रखाई है। जौन कहित है सुन लियो बहिनी, नाई लाई चलब यह नहवा काट के चुराई दिया, तोरे उन्हीं भतारे के आगे परस दिया, खाए लीहैं, उहे दहिजरा तोर मन बढ़ाए बाए। का हमरे सब कानी खोदर रहेन है, नाई सुन्नर रहेन है, लेकिन घर के काम सबका करे के पड़त है, केउ सुन्नरता लेके ना चाटे। जब ले देखे के रहा हमहू देखेन, लेकिन अब काम करे के परे, बिना केहे बसर ना लागे। का रे माई, माई तू का हरदम हमरे मालकिन के पीछे परी रहत हिउ? जा भौजी से कह दियो, सारा काम कर डरी है। इतनी सुंदर के हमार मेहरारू बाय, वही से सारा काम करावा चाहती है बूढ़ा। हाँ सैया, देखत हो, कहित बा इनसे बूढ़ा से कि हम फेशियल कराए ही, घामे में गोहूँ काटे ना जाब, तब पीछे परी हैं। इनके का जात है, पैसा तो अपने सबके बर्बाद होए। का रे हे माई, मनई मजूर नाई लगाए पावत है गोहूँ काटे खरती, हमार मेहरारू ना जाए गोहूँ काटे। जाओ तुहूँ भौजी चली जाओ। तोहार मेहरारू गोहूँ न काटे, चाय न बनाए, तब का करे? लई जाओ कहूँ सजाए बजाए के रोडे बैठा दियो भीख मांगे। कहित है कि बड़की के लड़का हुए वाला बा, उ गोहूँ ना काटी पाए, हमरो तबीयत नाई सही बाय, नाई तोहरे दोनों परानी के मुँह ताके के रहा, अब भरे महिया गोहूँ काट के दाए के घर मा धए उठते। अरे तो माई, मनई मजूर लगाए ले, काहे मरी जाती है यूं? ला बेटा ला, पैसा दे दे, हम मनई लगवाए दीत है। कमाई एक अधेलक नाई है करे, बात दुनियन के ले लियो। एक मनई कमैया है, 10 जने बैठा मस्कत है, कहाँ से पैसा हो जाए? कहित है तुहसे कि बड़के के साथे चला जाओ, नौकरी करो, चार पैसा का आगम हो जाए। ऊ करे के ना कहो, बस इहे सगर दिन बैठा इन्हीं सुनरको के मुँह ताको, इन्हीं ताके पेट भर जाए तोहार। चलो ओ सैया, तू नाई जानते हो, बूढ़ा ना हमार सुंदरता देख के जरत ही, यही नाते इतना कुल खेला खेलत हई। जाई घामे में गोहूँ काटे, जोने करिया होई जाई, कुल इनके पलान होए, बाकी पैसा कौड़ी के कमी नाई है। बुढ़वो कमात है, बड़े जने कमाए कमाए लाए लाए दियत है, कहाँ जात है कुल पैसवा? अबहीं अपने बिटिया खाता में यहाँ 5000 ट्रांसफर की है, खाली हमरे तोरे समन और रोना रोई जात है, डेरात ही कहूँ हमरे सब मांग न ली। भतार काटो नहीं के बात न जानी, आग लगाए दिया। ये जोन खड़ा है तोहरे सैया, इन्हीं के पढ़ाई फीस भरे खातिर अपने बिटिया से पैसा ले रहेन। तै का चाहत है कि बिटिया के पैसा खाए जाई ना वापस करी? जा हमार दयू, नाई जानेन रहा कि सुन्नर सकल खाली देखई भरे के बाय। काव खड़ा है, चलो ऐसे नाई तोहार अम्मा अपने सब कहीं इमोशनली ब्लैकमेल करी है, रोए गाय के गोहूँ कटाए ली है बूढ़ा हमसे। आओ चली, हमरे पीछे परी रहत ही हरदम, सोने कुदार बनी बाय हर जोते खरती। अच्छा चल रे मालकिनिया, खाना दे दे हमें, हमरे भूख लाग बाय। ना दिगाड़ू नहीं के हम खाना परसे जाब, जाओ नहीं अपने भौजी से खाना मांगो, अपना खाए के बाद हमरो खरती लेहे आयो, वहीं अपने कमरे में बैठ के खाए पी लियो। अच्छा आओ चली, रिसिही न परो, हम अबे खाना लेहे आइत है। का करी एकर सुनर की भतार काटी के, एकरे सहुरे पे कई दिन घर निबहे। आखिर वह बड़की पतुआ हमार अकेले केतना खटे, वो बेचारू के एक ठो झीन भरे के गेदहरा बा, एक ठो पेटो मा बा, केतना दौरे। काव करी राम, कुछ समझिए में नाई आवत बाय। चली देखी बड़की काव करत बाय, वही से कह दी उहे चहिया बनाए डारे। दुई दिन के कपड़ा गांजा बाय, हाली हाली धोए पछार ली, नाई घमवा चला जाए तो झुरवाइब कैसे? हे बड़की दुलहिन। का हुए अम्मा? ई का करत है बहिनी? का करे इतना कपड़ा बटोरे बैठी हो? रख दियो ऐसे, जेकर हुए ते सब आपन आपन धोए सफाए। कपड़ा उपड़ा न धोआ करो रनिया, तुहका नुकसान कई दे। हे अम्मा, दुई दिन से ऐसे परा है, ना धोए लिए तो औरो जुटी जाए। छोटको से कहे रहन, कहिन मोनी कोर कराए बाटेन, हम कपड़ा ना धोइब। अब तू ही बताओ अम्मा, वे ना धोइहैं, हम ना धोइब, तब के धोए कपड़वा? कहाँ के मनई अइहैं? मने तू हमार सास हो कि हम तोहार सास होई? जितना भर कही उतने काम कीन करो, ओसे एक काम फाजिल नाई करे के बाय। समझियो हमार बात कि नाई? छोटको आपन कपड़ा धोवे या चाहे ना धोवे, तू आपन साड़ी भर धोए लीन करो, बाकी बेटवा के कपड़ा, ननकई के कपड़ा, ई सब पड़ा रहे दीन करो, हम धोए सफाई दियब। दिन भर तोहार दौड़ते बीत जात है, बिहान के कौनो बात होई जाए तो हम बोए ना जामब। अरे अम्मा, तू झूठे परेशान होत है। हमार माई कहत ही लड़का बच्चा पेटे में रहे, जितने काम करो उतने देह में फुर्ती बनी रहत है। काम के नॉर्मल डिलीवरी होए, नाहीं तो उहे पेट चीर के निकारे के परे। नाही दुलहिन, अब तू आराम करो बच्चा, घर के काम में फिकर ना कीन करो। हम बिट्टी के बूढ़ा से बतवान हैन, के जान 4-5 दिन में आइन जाए। छोटकी तो कौनो काम के किनारे जाबे न करे, का करी बहिनी, वही से परेशानी है, नहीं घर के काम में काव है। अब परबल के काम नाहीं रहत है, ऐसी वैसी हिलत डोलत पार होइ जाए। जाए दियो अम्मा, का करे उन्हें घड़ी घड़ी बोले जात हियो, अबहीं उन्हों के नवा नवा बियाह गौन भय बाय, कइ लिए दियो आराम, जहाँ एक ठो लड़के बच्चे भए अपने बाझी जइहें। उठो ना दुलहिन, लाओ हम एका सफाई ली थे। बहिनी तू जाओ तनका नीक के हमरे खरती चाय बनाए डारो, मूड़ पिरात बाय। के जान चहिया पी ली, आरामे मिल जाए। सबेरा चाहवा नाई पिए रहन, लागत वही के नाते मुड़वा फाटा जात बाय। तब बताओ अम्मा, मने तोहार तबियतो नाई ठीक बा, चली हो कपड़ा सफावे, जने औरो सर्दी खांसी पकड़ लिए। जाओ चुपाई मार के बैठो, हम अबे 5 मिनट में कपड़ा धोए सफाई के चाय बनाए के लाई थे। तू चिंता ना करो अम्मा, जब तक देहिया में जंगरा बाय सब काम होई जाए, बस तू खाली हमें आशीर्वाद दियो कि भगवान हमार जीव जांगर ऐसा बनाए रहे। ए हमार रनिया, हम तो भगवान से इहे मनाई थे कि हमरो उमिरिया तुहे दे दिए। हे दुलहिन, एक काम करती, पहिले जाती बच्चा चहिया बनाए लौती, ओकरे बाद कपड़ा धोए लीहूँ। ठीक है अम्मा, हम जाई थे, लेकिन तू कपड़ा लत्ता धोए किनारे ना जायो। अरे हमार बच्चा, तू जाओ, हम कपड़ा ना धोई। बड़ी नीक के पतुआ पाए हैं बहिनी, भगवान ऐसे पतुआ सबका दिए। दिनन के लड़का नचकान बा, तब्बो बेचारी पूरा दिन खटते रहत है। एक ठो देवरान पाए ही, वो हरदम फेसले कराए बैठी रहत है। ना उनके भतार काटो के घाम लागे के चाही, ना आँच लागे के चाही, बस खाली उहे क्रीम पाउडर बॉडी लोशन भर लगावत ही। बैठे बैठे बाढ़त थोरो हैं बहिनी, लाओ तब तक एक आध दो कपड़ा धोइन सफाई ली। बूढ़ा हमारे आई है, बैठी हैं, लाओ तनका कौनो जुगाड़ लगाई तब्बे पैसा मिले इनसे। अरे हे अम्मा, ई तू का करत हयो? काहे दुलहिन, तोहरे देखात नाई बाय का करी थे? कपड़ा धोइत बाय, हमरे जान में यही में दुई तीन साड़ी तोहरो बाटे, वो हमें सफावे परे। जा हमार अम्मा, पतोहन के रहते तू कपड़ा धोत हयो। अरे एको आखर बताए होती, हमसे कहे होती, हम जुरते आइत अम्मा, का करे तू लइके बैठ गई है? हटो लाओ हम सफाई दी थे, कहाँ कितनी देर के काम है? रहै दियो दुलहिन, नाई तोहार नहवा टूट जाए, तू मौनी कोर कराए बाटियो, कहाँ कपड़ा धोइबू? चलो हटो यहीं से। इहे हुए अम्मा, नाई करी तबो तू हमें ताना मारत हियो, अब करे कहित बा तबो ताना मारत हियो। वैसे दुलहिन ई बताओ, कैसा तोहार हृदय परिवर्तन होई गे, काव खाए लिहू है? काव खाबे अम्मा, दाल भात खाए रहेन और काव खाब? उ का है अम्मा, वही हम जात रहेन, देखेन बड़की अम्मा के दुनो पतोहे बैठी बड़की अम्मा के बुकवा लगावत रही। हम सोचन हो देखो दादा, कौनो इनके दुनो जनी से हम नीबर दूबर हैं, हम काहे न अपने सास के सेवा करी? हमरे रहते अगर हमरे महतारी या सास के यहाँ काम करे के परे तो यह जान लियो अम्मा, हमरे जिंदगी पे लानत है। चलो बढ़िया है दुलहिन, बड़ी जल्दी तोहार आँखी खुली गए। अब जो ऐसे भगवान तोहार अकिल बुद्धि बनाए रहे तो यह जान लियो दुलहिन कि हमार घर स्वर्ग बनी जाए। खाली स्वर्ग नाई अम्मा, महास्वर्ग बनी जाए आपन घर। अब से हम कभो तोसे जबान न लड़ाइब। और दीदियों कहीं अपने बड़ी बहिन यस मान जान करबे, हमार आँख खुली गए है, परिवार से मिल मिलाए के रहे महिया भलाई है। ठीक है दुलहिन, तब एक काम करो बहिनी, हे इतना कपड़ा धोए डारो, ओकरे बाद चली जाओ गहुआ काटी डारो, तोहार बुढ़ऊ गए है। हे अम्मा, 2 दिन रुकी जाओ, ओकरे बाद हम गहुआ कटाए दिए। वो का है अम्मा, पार्लर वाली हमसे कहे बा कि 10 दिन तक घामे में ना जायूं, नहीं सारा मेकअप उतर जाए। ना 10 दिन तो 2 दिन तो कम से कम बेराइन दी है कि नाई अम्मा, बाकी जस तू कहो। हाँ बहिनी, 2 दिन हरिया बेराई दी, ओकरे बाद हम अपने नैहरे चली जाब, कहाँ घामे में निकरे के परे। तब एक काम करो दुलहिन, कपड़वा सफाई के बाद चली जाओ बगिया में, यहाँ गोबर धरा बा पाथी आओ, वही तो घमो नाई बाटे, और ना हुए तो उहे मुँह हम अपने बांध लियो जौन बजरिया जात की बांधत हियो। ई बुढ़िया हमार हर चीज के तोड़ निकारी फिट रहत है। अब बताओ, अब हम गोबर पाथे जाब तो हमार नहवा टूट टूट वहीं गिर जाए कि नहीं? जाओ अम्मा, तुहू कानी का गोबर कंडा के पीछे मरी जाती है। हमार मम्मी कहत रही चैत महीना कंडी नाई पाथे चाही, नाई पाप लागत है। और जेकरे घर में मेहरारू प्रेग्नेंट रहे तेकरे घर में तो अवश्य कई के बेराव हुए चाही। हे बहिनी, पहली बार तोहरे मुँह से ई कौकुत हम सुनित बाय नाई, हम तो अपने नैहरो ना देखे रहन, ससुरो ना देखेन। अरे अम्मा, हमरे पूरे नैहरवा भरे में यही मेर के हुआ था, ना विश्वास हुआ तो फोन करके पूछ लियो हमरे मम्मी से। अब जब कहत है बहिनी तो कौनो बात तो होबे करे, तब्बे तोहर मम्मी कहत ही। अच्छा तू ऐसे हटो अम्मा, लाओ हम कपड़वा धोए ली। ठीक है दुलहिन, कपड़ा उपड़ा धोए लियो, ओकरे बाद चली जाए बर्तन माज लियो। अब बड़की से काम धाम ना करावा करो, ओका कौनो कामे किनारे ना जाए दीन करो। तू एकदम निश्चिंत रहा अम्मा, अब से दीदी का कौनो काम ना करे परे। तब हम जाई दुलहिन? हाँ हाँ अम्मा, तू जाओ, हम सब काम कर लियब। हमरे तो बहू नाई समझ में आवत बा बहिनी, एका होई का हो गई, कभो इतनी नीक नाई रही। बूढ़ा तो चली जाती हैं, जो चली जइहैं तो हम आपन बतिया कैसे कहबे? ए हे अम्मा, तनका हमार बतिया सुन लेती हूँ। का हुए दुलहिन? ए हे अम्मा, वही है, हमरे मम्मी के फोन आए रहा, बतावत रही हमरे छोटकी बहिनिया के बरछकाई हुए वाला बाय, दुइये दिन में बाय बरछकैया, तो अम्मा हमरे लिए दुई ठो साड़ी आन देती हूँ, पायल आन देती हूँ। अबहीं की है सारा माजरा समझ में आए है, तब्बे ई भतार काटी इतना मिठवाए मिठवाए बोलत बाय। तो का कहत है अम्मा, सड़िया लिहे अइबू हमार? साड़ी पायल कुल लेते आइब, लेकिन हमार एक ठो शर्त है, जो मानो तो कही तुमसे। कहो अम्मा, कौन शर्त है? हम सब मानब। कहो दुलहिन, ना तू घर के काम करो ना बहरे के, कौने गुने हम तोहारी फरमाइशिया पूरा करी, बताओ तनका हमें। ए हे अम्मा, तू हमार सामानवा लेहे आओ, अब से हम घर के सारा काम करब, जितना तू कहबू सब होई जाए। तब ठीक है दुलहिन, चली जाओ खेते में गोहूँ काटी डारो, जब तक गोहूँ न कटे तब तक हम एक सामान न लाइब और कौनो बहाना न बनायो। ठीक है अम्मा, जब तू नाई समझत है तब का करब, गोहुआ तो कटही परे, नाई सामानवा कहाँ से पाए। देखो दुलहिन, एहर तू जाबू गोहूँ काटे, हम ओहर जाब बाजार करे, तोहार सारा सामान आई जाए, लेकिन पहिले गोहूँ कटि जाए के चाही। अरे अम्मा, तू चिंता ना करो, हम गोहूँ सरसों कुल कटवाए दियब। तब ठीक है बच्चा, हमें बाजारी जाए के रहा साग सब्जी खरीदे, वैसे तोहार सामानो आई जाए। तब हम जाई दुलहिन, सब कमवा होई जाए ना? हाँ हाँ अम्मा, तू जाओ, सारा काम होई जाए। देखियो बहिनी, तब्बे हम सोची काहे इतना नीक नीक बोलत हई, काहे मिठान हई। अरे बड़े गुन के बाटी। कराए लियो मोटकनो भैंसियो एक दाई काम, दुई दिन बाद तो हम अपने नैहरे चली जाब, काटियो बैठ के गोहूँ। ई बुढ़िया तो गजब ठिकवाए है, सबेरे से काम करत करत हमार करेजा सुखाई जात बाय। एक काम कइके निपको दूसर अढ़े फिट रहत ही। रहि जाए, दुई दिन के बात है, करवाए लिए मोटकनो अपने मन के। यार सामान हमरे हाथे में आवे तब इनके बताइत है। और कहा दुलहिन, सब कमवा होई गए? आवत रहन देखे न बर्तन गांजा बाय, उ कब माज धोई जाए? ई जान लियो दुलहिन, बड़की कौनो काम के किनारे ना जाए पावे, यही में तोहार भलाई है। अरे अम्मा, जब कहि दिहन कि दीदी से कौनो काम ना कराई, तब तू काहे इतना टेंशनियान रहत हियो? विश्वास करो हमार। उहे तो नाई होत है दुलहिन, जब कब्बो रोआ नाई हिलाए हो तो कैसे विश्वास कइ ली तोहरे ऊपरा? अच्छा अम्मा, ई बताओ हमार सड़िया लायो कि नाई? लाए हैं दुलहिन, हले लियो देखो। अरे राम रे राम, दुई साड़ी लाए हो अम्मा, बड़ी नीक साड़ी बा, एक ठो संझा के पहिर लियो, एक ठो सबेरे। संझा सबेरे ना पहिरो दुलहिन, यहाँ से जौन तुहे पसंद हुए लइ लियो, एक ठो बड़की के हुए, तोहार दूनो ना हुए। ओहू के नैहरे भाई के बियाह ठना बाय, कहे रही हमसे, गए रहन, सोचन लाओ यही लगते दूनो जनी का निपकाए दी। लेकिन तो अम्मा, हम तूसे दुई ठो कहे रहन, एक्के काहे लायू है? लाई दूनो हमें दे दियो, दीदी खरती दूसर लेते आए हो, अभी उनके नैहरा बियाहवा लम्मा है, हमरे तो दुई दिन बदिए है। चुपाई मरती दुलहिन, दूनो ना पइबू, अबहीं पैसा कौड़ी नाई धरा है हमरे, यही एक ठोरे महिया काम चलाए लियो, जितने पावत ही उतने तोहार लालच बढ़त जात बाय। छोड़े ई वाली साड़ी, एका हमार बड़की पतुआ पहिरे। अब पयलवा अम्मा लाए हो कि नाई? लाए हैं दुलहिन, तनका रुकी जाओ, बड़कियो का बलाई ली, उहो आपन सड़िया पसंद कइ लिए। ओन्हे का पसंद करे के बा अम्मा, जौन दे देबू तौन पहिर लीहे, कौन सा बड़ी सुंदर बाटी, करिया कुरिया ही, चाहे जौन दे दियो। दुलहिन, ए बड़की पतोहिया, हिया आ रे। का हुए अम्मा, का छोटकी कहिया आड़े आड़े देखाई जात है? आड़े आड़े का दुलहिन, आई है, देखो साड़ी लाए हैं, एक ठो तू ले लियो, एक ठो छोटकी ले लिहे है। तू कहत रहे तोहरे भैया के बियाह बा, हम सोचेन जब बजरिया आइन हैं तो लाई है, लगते कपड़ा लत्ता वाला काम खतम होई जाए। का तोहार का इनके? हे अम्मा, ऐस ना चले, हमें दूनो साड़ी दियो, हमरे दूनो के काम है। दूनो तो ना मिले दुलहिन, ऐसे थी हमरे पैसा वैसा नाई है, जौन पाए हो धरो उठाओ, ज्यादा लालच ना बढ़ाओ। का इतना झरझरात है छोटको, जब दुई जनी हन तो एक ठो तुहे मिले, एक ठो हमें मिले, कैसे तुहे अकेले दे दिए? काहे ना दे दिए, हम बूढ़ा से कहे रहन कि हमें दुई साड़ी चाही। अब काहे का है छोटको, काहे तो हमहू कहे रहन कि हमें 10 ठो चाही, तो दसो थोरो मिल गए, एक्के मिला है ना। जौन हंसी खुशी मिलत बा धरो उठाओ, काम करे के ना कहो, साड़ी कपड़ा के दाम पहले कूदी रहा थी। काहे ना कूदी रही, दुई दिन से यही महिया खटित बा, और कौनी मेर के काम करे बे हो सास पतुआ मिलके? का तू उखारे सपारे लियत है, एक काम करबू 2 घंटा बैठ के आराम करे लागत हियो। वो तो कहा हम दौरी रही थे, नहीं पता चल जाए कितनी बड़ी करतबी है। तब अम्मा एक काम करो, जौन साड़ी दीदी खातिर लाए हो, ओका हमें दे दियो, ई वाली दीदी का दे दियो। हमें ई लाल पियर कलर के साड़ी नाई पसंद है, हम ना पहिरब। जौन जेकरे लिए लाए ही शांति से धरो उठाओ, जानियो कि नाई, अपने जान में तो कुल नीके लाए हैं। उ रंगा ओकरे जमे सांवर बा, यही नाते ओका खरती ओका लाए हैं, ना ललकी तोहरे खरती लाए हैं, तू गोरहा रहे हो, तोहरे तो कुल मेर के नीक लागे। नाही अम्मा, हमें वह साड़ी चाही जौन दीदी लेहे बैठी हई। हम ना दियब छोटको, जौन जेका मिला है तौन ते पहिरे ओढ़े, हमसे पहिले तो तू बिछे रहे हुए, अब का नाटक बनावत है? देखो दुलहिन, फालतू के नौटंकी ना करो, ना पहिरे के मन कहे हमें दे दियो, हम धय उठाई लियब। बिटिया हमार आवत बा, वही काम में आई जाए। तू जाओ अपने भतारे से कह के दुई साड़ी मंगवाई लियो, मन कहे पूरी दुकनिया लाई के तुहे दे दिए। उन्हीं नदी गाड़ू जो होते कौनो करम लायक तब का रहा है, तोहरे इतनी बात थोरो निकरे पावत। तू दुलहिन फटका ना ज्यादा, तोहारी साड़ी 1500 के हुए, एकर तो सस्ते में पट गए, हजारे रुपया में मिल गए है। हम जानी थे अम्मा, तू हमसे झूठ बोलत है, उनके महंगी बा, हमार कम दामे के हुए। देखे ने ओकर सुतवा बड़ा बढ़िया है। हे अम्मा, देखत है इनके कमवा करे के दाई यही मेर के नाई दौड़ती जे सड़िया पावे बिना गोहर मचाए हई, तब तो रोज इनके करिहइये टेढ़ भय रहत है। सही कहत है दुलहिन, हम कुल समझित बा, लिए के मन कहे लिए, ना मन कहे ना लिए। ले जाओ तू कुल धय उठा लियो, हले लियो, ई पहलो ले जाओ, इनके बड़ा नाटक आवत बा। हम उहे साड़ी लिए बूढ़ा जौन तू दीदी खरती लाए है। ई साड़ी तुहे ना मिले, चाहे जितना मन कहे उतना तू फटक लियो, फालतू के बात करत है, जाओ भाग जाओ ऐसे। लियो बड़का दुलहिन, तू इहो धई लियो। ना देबू ना बुढ़ंचा, अब करायो काम हमसे, तब तोहार बताई थे। ना किहो बच्चा, वैसे तू का उखाड़ सपार लियत रहू, जाओ कहूँ अपन झउआ भर मेकअप पोत के बैठो। देखो एकर बुढ़िया भतार काटी के हमरो सड़िया वही उठाई के दे दिहिस। अब रहि जाओ तोहरे दुनो जनी, देखियो हम काव काव करी थे। देखत है अम्मा, हम तो इन्हें कभो कुछ कहबो नहीं करी, तबो पता नहीं का हमरे झारे मरी जाती हैं। मरे दियो दुलहिन, तू काहे चिंता किहे हो, जाओ लई जाओ कुल उठाई के धई लियो, अदल बदल के पहिरी ओढ़ियो। अम्मा, हमें ई कुल नाई नीक लागत बा। छोटकी वाली सड़िया हम ले जाई थे, छोटकी का दे दी थे। चुपाई मारे रहो दुलहिन, उ नागिन बाय ना माने, अब्बे जाए अपने भतारे से लेसे कुल। अब नाई मनी है तो का कीन जाए सकत है? उहे कहित बा दुलहिन, तू ज्यादा टेंशन ना लियो, ले जाओ एका कुल अपन धरो उठाओ, जब मन कहे तो पहिरी ओढ़ियो। एतना नीक के जेठान पाए ही, नाई है कि लाओ मुँह मा मुँह मिलाए के रही, रोज टंटवे ठाने रहत ही। चली देखी बहिनी, नाई कुछ पटकत फोरत हुए। ये मोटकनो हमार साड़ी उन्हें कलूटो का उठाए के दे दिही है, रह जाए, जेतना काम किहे रहन सब बिगाड़ दियब। बर्तन मजावत रही हमसे, चौबीसों घंटा हम बर्तन माजेन है, कुल उठाए उठाए पटक दियब, देखी हमार काव करिहैं। एतना सुंदर के गोरहर के हम हई, हमार साड़ी कम दामे के लाई ही, उनके कलूटो के महंगी साड़ी आए बाय, लावे महंगी साड़ी, लियो, लियो, इहो उठाए के पटक दीत है। अरे हे छोटको, ई काव करत है? पगलाओ ना बहिनी, हले लियो आपन सड़िया धइ लियो, एका हम का करब? तू हटि जाओ काली माई, तोहरेन जाति कुल होत बाटे, हम कुल जानित है, सस्ती साड़ी हमार है, महंगी इनके हुए, तब्बे सास पतुआ मिलके ओका हमें नाई दियत हई। छोटको, तू का हमरे ऊपर बरसत है? पावे लायक करमवा करो, तुहू का बूढ़ा लाए लाए दिहे, तू तो कुल सेतिये मा पावा चाहत हो, अंग नाई निहुरावा चाहत हो, लेकिन चाही कुल तुहे बढ़िया बढ़िया। हटि जाओ ऐसे, तू हमार जीव ना जराओ दीदी, नाई ठीक ना हुए, जाओ नहीं मोटकनों के चमचागिरी करो, उन्हीं के बले तू कूदत हइउ। अरे छोटको, काहे मानो, लइ लियो सड़िया, तोहार मर्द न कमाए न धमाए, बैठे बैठे दोनों परानी खात है, और केतना नीक के साड़ी कपड़ा चाही तुहका? फ्री में जौन मिले धे उठाए लिए चाही, ज्यादा नाटक ना बनाओ, कौनो फायदा नाई है। रह जा चुरकहा, तोरे बड़ी बात आवत बा, आई हमें सिखावे, न देखे लायक न सुने लायक, हमें बतइहे काव करे के चाही, काव नाई करे के चाही। तू बड़ी कमासुत भतार पाए हो, हमरे मर्दे खाब निहारत हई। हे बहिनी, तू लियो सड़िया चाहे उखरि परो, हमरे एतना जांगर नाई है कि चली तूसे झगड़ा करी। तू अपने राहे रहा, हम अपने राहे। राहे नाई, तोहार तो अब्बे झोंटवा पकड़ पकड़ उठाए उठाए पटकब, सुधर जाबू। उहे साड़ी तोहरे जीव का काल बन जाए, एका जाने रहो। अरे बहिनी, छोड़ो हमें, पगलान है तू। लइ लियो, लइ लियो, अपनो मर जाबू, जौन लड़िका बच्चा है उहो मर जाए, लइ लियो अच्छे से। अरे अम्मा हो, अरे अम्मा बचाओ हमें। का रे गोरी भतार काटी, तई काव किहिस है? मने तोरे एतना मन बढ़ी बाटे कि तई ओका ढकियल दिहिस है, जानत हो कि ओकरे पेट में लड़िका है, तब तू यही मेरवा किहू है, रह जाओ, लइ लियो हमसे। भतार काटो नहीं के, बोल फिर ओका मरबे, फिर करबे एस करम, बोल, बोल, बोल भतार काटी बोल। अरे बपई रे बपई, मोटकी भैंसिया हमें मारे डारत है रे, केउ बचाओ दादा, हमें बचाओ जल्दी। अरे माई, तई काव करत है? छोड़ हमरे मलकिनिया का। आओ नास काटू, आओ तोहरा बताई थे मलकिनिया हुए। मने यस इनके दीदा क पानी मर गया है कि हमरे पतोहे ढकेल दिही। ओ बेचारी आ रही इन्हें मनावे, आ इनके देख लियो, ये वही से दुश्मनी साध ली है माई नहीं के, लियो, लियो अच्छे से। तो हट माई, इनके हम बताई थे, सही कहा थे, हम ही इन्हें मन बढ़ किहे हैं। आज जो भौजी का कुछ होइ गया तो हम कहूँ मुँह दिखावे लायक न रहि जाब। ये सब मेहरारू क हमरे घरे काम नाई बाटे, रहे चाहे मरि जाए। मने बता ले हाल, हम ओका बेचारी के मिनहा किहन कि ओकरे लगे ना जाओ, नगिनिया के नाई कुछ भी कह सकत है, लेकिन ऊ बेचारी नरम दिल के मनई इनके लगे चली आई इन्हें मनावे, आ इनके देख लियो ये काव किही है। रह जाओ माई, रह जाओ, हम तोहार बताई था, तोहार परान निकाल लियब। अरे अम्मा हो, छोड़ दियो अम्मा, छोड़ दियो, हमसे बहुत बड़ी गलती भई, अब यस ना हुए दादा। बताओ ले हाल, परिवार महिया मनई मिलजुल के रहत है, एक दूसरे के कामे आवत है, आ ये मारी हमरे पतोहिए के हियाँ ढकेल दी, अब जो ओका कुछ होई जाए तो हम का करबे? अरे मोरी मैया रे, अरे दादा रे दादा, अरे अम्मा हमें बचाए लियो, नाई मर जाब। अच्छा हे माई, तैं ओका छोड़, पहले भौजी का लेके चला जाए अस्पताल, देखावा जाए, कुछ भय होय तो नाई है। हाँ भैया, ले चलो, इन्हें तो बाद में बताई थे। देखत हो भैया बहिनी लोग, पगलेट पतुआ मिल जाए तो कुछ भी हो सकत है। एक ठो साड़ी खरती हमारी बवंडर मचाई दीही। अब भैया बहिनी लोग, आप सबका ई वीडियो कैस लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। दीक्षा बहिनी के कमेंट आया है, वेरी नाइस बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। एसके गेमर की आईडी से सीमा रंजन बहिनी के कमेंट आया है, वेरी नाइस जीजी बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। लुधियाना से राधा देवी बहिनी के कमेंट आया है, नाइस वीडियो मोटका जीजी, ललका जीजी, बहुत सुंदर वीडियो। बहिनी वीडियो देखे के लिए, इतना ढेर कुले कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गुड़िया तिवारी बहिनी के कमेंट आया है, बहुत सुंदर वीडियो बड़की जीजी, बहिनी कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। महेश कुमार भैया की आईडी से संध्या साहू बहिनी के कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, आप लोग बहुत अच्छा वीडियो बनाती हो। बहिनी इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। एसके देहाती कार्टून के चैनल से कमेंट आया है, बहुत सुंदर वीडियो भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अंजू कश्यप बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे ही, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। मोहम्मद इरफान भैया के कमेंट आया है, नाइस भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। दीपांशु प्रजापति एचएमआर के आईडी से गंगा जली बहिनी के कमेंट आया है, नाइस वीडियो बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। वर्षा देवी बहिनी के कमेंट आया है, आपका वीडियो मुझे बहुत पसंद आता है, बहिनी कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अभय सिंह भैया के कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। संजू पांडे बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे ही, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। मोहम्मद रईस भैया के कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो मोटका जीजी, भैया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। फैजाबाद से मोहम्मद रईस भैया के कमेंट आया है, सुपर सॉन्ग, जब सहारा मिल गया है तो मशीन चलाने की क्या जरूरत है, नाइस वीडियो भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सुनीता सिंह बहिनी के कमेंट आया है, वेरी नाइस वीडियो बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गोल्डी निषाद बहिनी के कमेंट आया है, राम राम मोटका जीजी, बहिनी कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रीना सिंह बहिनी के कमेंट आया है, वेरी वेरी नाइस वीडियो बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शशिकला श्रीवास बहिनी के कमेंट आया है, वाह सो नाइस वीडियो बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। ममता चौहान बहिनी के कमेंट आया है, वाह अति सुंदर सॉन्ग है बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। एप्पल सिंह भैया के कमेंट आया है, बहुत सही वीडियो भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। आशीष शुक्ला भैया की आईडी से अंशिका शुक्ला बहिनी के कमेंट आया है, बहुत सुंदर वीडियो बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शशि श्रीवास्तव बहिनी के कमेंट आया है, बहुत अच्छा वीडियो है जीजी, बहिनी कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। अखिलेश भैया के कमेंट आया है, बहुत अच्छा है भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। महक अवधी कार्टून के चैनल से कमेंट आया है, बहुत ही बढ़िया वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रोहित मिश्रा भैया के कमेंट आया है, वेरी नाइस। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। शिवा कार्की बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे ही, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। सविता मौर्य बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे ही, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। प्रमोद तिवारी भैया के आईडी से दिल्ली से गीता तिवारी बहिनी के कमेंट आया है, नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। नीता ओझा बहिनी के कमेंट आया है, नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गुप्ता केएम के आईडी से मुंबई दीवा से प्रमिला गुप्ता बहिनी के कमेंट आया है, बहुत अच्छा वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। गीता कुमारी बहिनी अपने कमेंट में यहाँ हंसे वाला इमोजी भेजे ही, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। रिया बहिनी के कमेंट आया है, मोटका जीजी नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सुमित सोनकर भैया के आईडी से खुशबू बहिनी अपने कमेंट में हार्ट वाला इमोजी भेजे ही, बहिनी आपको बहुत बहुत धन्यवाद। अरुण शर्मा भैया के कमेंट आया है, वेरी वेरी नाइस वीडियो बहन। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सरिता पटेल बहिनी के कमेंट आया है, नाइस वीडियो जीजी। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। राकेश भैया अपने कमेंट में हंसे वाला इमोजी भेजे हैं, भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। दीपक कार्टून चैनल से कमेंट आया है, नाइस। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। रामावती कनौजिया बहिनी के कमेंट आया है, नाइस वीडियो। बहिनी, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। पिंटू पांडे भैया के कमेंट आया है, वेरी नाइस मोटका जीजी। भैया, कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। जैनब खान बहिनी के कमेंट आया है, सुपर से भी ऊपर वीडियो है। बहिनी, इतना बढ़िया कमेंट करे के लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। एक बार फिर से हमरे पूरी टीम की तरफ से आप सब भैया बहिनी लोग को बहुत बहुत धन्यवाद।